पहचान पायो? निर्मल बोल रहे हैं भैया, सीतापुर के निर्मल। जान तो गए हुई हो, का बताए भैया, हद होइ गया। 2020 का आवा, दुनिया में यहाँ दुई बीमारी बहुत फैली। या तो कोरोना, सबको जानते हो, और दूसर बीमारी भैया या मोबाइल वाली। स्कूल का बंद भे, लड़का सब बेकार होइ गए, लड़का बेकार होइ गए, घर मा घूमे ला, छुट्टी होइ गई। तो स्कूल वाले सब फोन करे ला, भैया ऑनलाइन पढ़ाई हुई, ऑनलाइन पढ़ाई हुई। तो भाई ऑनलाइन पढ़ाई का मतलब हुई? भाई हम सब जब स्कूल में जाते हैं तो लाइन लगा के प्रार्थना होत रहे, ऑनलाइन हुई पढ़ाई भाई। तो हम समझे वह तनका कुछ हुई, लेकिन हुआँ तो फोन आवा लाग स्कूल तेने भैया कि बच्चन के यहाँ फोन दो और बच्चन के यहाँ फोन पर पढ़ावा जी। तो हमहू सोचेन भाई ये तो बहुत बढ़िया बात, घर मा घूमत हैं हर समय, और अब ये जब फोन पे हैं तो भाई पढ़िहैं, स्कूल में पढ़ावा जी पढ़िहैं। तो भाई कहीं इके लिए तो का अलग फोन देक परी लड़का के यहाँ, एक नवा फोन लेके परा। फोन लेके भाई लड़का दीन गवा, लड़का चलावे लाग फोन, रोज देखे, जब देखे तब लड़का भैया फोन ले बैठ पढ़े। हम बड़ा प्रसन्न भएन भैया कि चलो भैया, जितना स्कूल में नहीं पढ़त रहे, उतने ज़्यादा तो ऑनलाइन में पढ़ रहे हैं। हम सोचेन कि अब लड़का हमार नाव रोशन करे, बहुत मेहनत करे, हर समय मोबाइल में, हर समय मोबाइल में भैया पढ़े। या एक दिन की बात भैया, रात में सबको लेटे, मम्मी लेटी, उनकी लड़का सब लेटे, और रजाई के अंदर तेने लड़कवा कहा है, "जिंदा करो हमका, जिंदा करो, जिंदा करो हमका, जिंदा करो।" तो हम सोचेन, "का होइ गया, का होइ गया भाई, का जिंदा करें?" ओका खोलेन, रजाई हटाएन, देखेन का ओके अंदर वो मोबाइल चलावे, कहा है, "हमका जिंदा करो।" तो कहेन, "यो का करत हो?" तब उनकी मम्मी कहे लगी, "यो लड़का दिन भर मोबाइल चलावत है, यो गेम खेला करत हर समय, और यह चलावा करत हर समय, जिंदा करो, मारो, मारो, यह गेम करत।" तो भैया उनका जगाएन, हम कहेन, "का बात हो, का हो, ये का करते मा?" उठाएन उनका, तो कहेन, "तनी देर गेम खेलित रहन, अबे रखी दे मोबाइल, आओ तनो गेम।" "तो दिन भर का करत रहो?" "दिन भर पढ़ित रहन," यूँ कहिन। तो भैया उनके ऊपर नज़र राखी जाए लागी। जब उनके मोबाइल में देखो, तब भैया उनके मोबाइल में गेम चल रहा, वो अंगुरी हिला रहे हैं, किट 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 कह रहे हैं और चिल्ला रहे हैं, "मारो, मारो, बच गया, बच गया।" ये सब होइ रहा भैया। तो ऑनलाइन पढ़ाई भैया का भा, लड़का पढ़िन तो नहीं, लेकिन गेम भैया सीख गए बहुत, और इतना सीख गए कि अब वो मोबाइल छोड़ते नहीं। उनका मोबाइल अगर वापस ले लो, तो ऐसे लागत है जैसे उनकी ऑक्सीजन वापस ले लो, तड़फे लागत है। फिर मोबाइल ले लेते हैं, चुप, रोए गाए, कौन तरह मोबाइल उठाए, फिर गेम, पबजी, पबजी। तो भैया, यह बीमारी बहुत ज़्यादा फैल गई है। मोबाइल बच्चन के हाथ में आ गवा, तो पढ़त कम है भैया, गेम चलत हैं ज़्यादा। और वो गेम में है का है, अतना खेलत हैं, अतनी उनकी अंगुरी चलती हैं कि खाते बेरिया में वो अंगुरी चलावा करत हैं। हर समय वो बस पबजी खेला करते हैं। या बीमारी या कोरोना और या क्या मोबाइल वाली, तो ये बीमारी तो इतना फैल गई 2020 तेने अब तक, तो भैया दुनिया तबाह कर दी। लड़का सब बेकार हो जा रहे हैं। पहले एक जमाना रहे, लड़का बाहर खेले निकर जात रहे, तो दिन दिन नहीं लौटते हैं, पूरा दिन होइ जाए, उनका ढूंढे जाए पड़े। ढूंढ के लावे बप्पा महतारी, उनका खींच घरे लावा जाए, "चलो घरे चलो, घरे चलो।" हर समय तो घूमा करत, खेला करत। अब आज एक जमाना है कि लड़का घर है घुसे, मोबाइल ले, बस अंगुरी चला रहे हैं। बाप महतारी कहत बाहर निकरो, कुछ खेलो, मैदान में खेलो जाए, उनका धकिया धकिया बाहर ले जावा जात, और वो खींच खींच फिर घर में आ जात। कंप्यूटर पर, मोबाइल पर हर समय गेम ही खेला करते। कहते हैं खेलित हन, तो कोई खेल तेरे का हुई? भाई खेल हुआ ही कि कुछ हाथ पाँव हलें डोलें, दौड़े भागें, कुछ कसरत होए, तो उनकी सेहत बने। और वही खाली आ जगह पर बैठ बोरी कस, अंगुरी चला रहे हैं, "मारो, मारो, हटो, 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 मार दिया, तीन को मारा, चिकन डिनर", ये सब चिल्ला रहे हैं। इसे भैया विकास नहीं हुई, और लड़कन के बुद्धि होइ गई खराब। वे आपस में मारपीट करे लागत, तुरंत वे पबजी चलावे लागत हैं, और जब घरवा झगड़ा करें तो फिर वह इतना पिक्चर इतना मार करे ली हैं। तो भैया सब लोगन से विनम्र प्रार्थना है कि मोबाइल वोबाइल लड़कन ऑनलाइन पढ़ाओ, तो सामने बैठ के भैया पढ़वाओ उनका, और पढ़ाए के बाद उनते मोबाइल लेके धर दो, उनके हाथन में मोबाइल अभी ज़्यादा न दो, नहीं बच्चे हो जिए सब बेकार। और जान दो एबे के हुई हो। सीतापुर के निर्मल बोल रहे हैं। बाकी हमरे चैनल के लाइक करो, सब्सक्राइब करो, ताकि और बढ़िया से बढ़िया बातें आप तनी होत रहें।